का भैया बीडीसी, ए भैया बीडीसी, रुका भैया, अरे बीडीसी भैया रुकबा, कहाँ इतना तेज चला जाता है तू, चिल्लाता है, रुकता ना ना। अरे यार, जात ही आला चाचा बीमार है, उनका देखा है राजू। अरे हमहू दोना, हमार सड़ुआइन बीमारी आ जो ना, उनका देखा जाए का, ये गड़िया चाहत रहा हमका। अरे राजू, हम कैसे जाबे? अरे यार, तू बीडीसी है भैया, तोहरे लगे बहुत तिकड़म है। अरे यार, जाए दे यार, जानता बहुत जरूरी है यार। अरे यार, बीडीसी भैया, हम कह दे, हमरे खानदान में 60 वोट है। अरे यार, ओटवा है, जानत है भैया, लेकिन जाब जरूरी है, बहुत ज्यादा बीमार है। अरे भैया, हमार जो है ना, सड़ुआइन बीमारी है, हमका जाए का बहुत जरूरी है, गड़िया के करे बीडीसी मांगे आवा ही। 60 वोट है हमरो खिया, तुहिन के देबे वोटवा सब। ले यार, जा, हम चला जाबे सवारी से, जा यार, जा। बीडीसी भैया, हमार कपड़वा गंदा है, बुसटवा दे देते हमका। अरे यार राजू, कपड़वा दे दी, हम कैसे जाबे यार सुल्तानपुर? अरे तू बीडीसी है भैया, तू कहूँ तू कर लेबे, जानता ससुरारी जाती है, सड़ुआइन से तबीयत खराब है, मिले तू कुछ बात समझा हमारे, बुसटवा दे दे हमका। ले यार राजू, मरबा एकदम उतरवा देबा, ले। नाराज ना हुआ, ओटवा तुहिन के देब बीडीसी भैया, ले, तू जीता है। ले यार। बीडीसी भैया, हमार कपड़वा तू जो ना पहन के लेके चला जा। अरे यार राजू, अपन कपड़वा रखे रहा, हम बनियानी हम चला जा भाई, हमका देखे जाए का हूँ, हमें ससुरारी ना जाए का। यार भैया, लाओ दे, जब हम पैसवा दे देते, हम जल्दी जाए, तुम्हारा लेट होता है। चला भैया, बढ़िया करा भैया, जोन बता दे, हमहू सड़ुआइन खिया जाती भैया, मिठाई उठाई लगी, पैसा खर्चा हमरो है भैया, बढ़िया करा बता दे। अरे राजू, हम हुआं कैसे जाबे यार? अच्छा, एक काम करे ला, 20 रुपया ले ला, तू जोन है चला जा, भाड़ा जोन है बीडीसी। अरे यार, चला तो जाब, आऊ कैसे? अरे यार भैया, बीडीसी है तो लगे 20 जुगाड़ है यार। भैया, आला चाचा कहाँ तू दे वो परे यार, और देबे हुआं। अच्छा ले, काम करा, 100 रुपया और ले ला बस, जा तू ले चला जा, उनका देख ले। तू बीडीसी है भैया, तोरे लगे 20 चरखा है। चलो यार, ठीक है। टेंशन ना ले, तो हम दे पूरा खानदान को, तुहिन के दिया जे, तुहिन के जितउबे। वोट पूरा मिले के चाहिए। ठीक है, मिले बीडीसी भैया। ठीक है। का बा भैया, का हाल है? हाल बहुत बेहाल है। का हो बीडीसी के कपड़ो तो का होइ गो हो? अरे भैया, वही मिल गया रहन साला, जानता भगेलुआ, उ जात रहन ससुरारी, उ ले ली सल्टियो हमार। अच्छा बा, सल्टियो ले ली ना, पैंटो उतरवा ले तो नंगे उतर। अरे यार राजू, नंगा उंगा छोड़ा, का हाल चाल है आला चाचा का? आला चाचा का हाल बहुत बेहाल है, जानता है? हाँ। और उनका ऑपरेशन करावे का है। ले, एक काम करे, 100 रुपया ले, उनके तहाँ कुछ आपन अरे लाया। राजू, नहीं के हमें कौन दवाई आए, ये हमें दवाइयो ना आए राजू, नहीं के 50,000, 1 लाख रुपया लागत है ऑपरेशनवा में, 50,000 के इंतजाम के, हम कहेन बीडीसी भैया होता है 50,000 देइए, तू हमका 100 रुपया पकड़ा होता, एमा एक ठे पत्ता दवाइयो ना आए। अरे यार, अब का बताई यार। हमका तू 50,000 के इंतजाम कइके फट से द्या, अब हम डॉक्टर के पकड़ावा का ना, ऑपरेशन करबे न करिए हुए। और एका जानता है, हमन जैसे बीडीसी जितबे पूरे गांव में है, हमरे वोट है, एका जान लिया। एका जानत ही भैया, जानता है ना? हाँ। और हमका जो है 50,000 के इंतजाम बहुत जल्दी 1 घंटा के अंदर कइके द्या, जानता है? जल्दी जा, लाइके द्या। देखा जात ही लेके आवत ही। हाँ, हाँ, लेके आवा। जब बीडीसी लड़त ही तो पैसवा देन पड़े, चाहे खेत बारी बेचिन के। आओ बीडीसी। हाँ भैया। कहाँ आ जात हा? अरे भैया, का बताई, जात ही, जानता हा, आला चाचा भर्ती यहाँ, और उनके अबहिन 2 घंटा, 4 घंटा के अंदर पता ना ऑपरेशन होए वाला है, कौनो बहुत बड़ा बताएन, और 1 लाख रुपया लागत है, कहीं 50,000 इंतजाम करे, 50,000 रुपया कैसो कइके लाग द्या, वही के इंतजाम में जात ही। कैसे करबा इंतजमवा? 4 महीने से तो घरे न बैठा हा तू। अब यार, जब बीडीसी लड़त ही तो इंतजाम कराइन के पड़े ना। चलत ही जोन खेत बारी होई, गिरो रखब, गोरुआ बछरुआ है, बेच के तो देन के पड़े। जब बीडीसी लड़त ही जाई हम, बहुत देर होता है। अरे रुकबा। बतावा। देखा था, हमार हाथ चोटान है, जाते ही झाड़े ही लोटवा जो ना वहीं रखी आवा, चला। अरे यार भैया, इमरजेंसी है यार चाचा के। हमरो लगे 20 ओटा है, जान ले फिर। चला उठावा। हाँ। चला। महूक जो ना है, ध्यान द्या। ध्यान दे सही भैया, चला। धरा, वहीं धर दिया। हाँ, बैठा, हम धर देता ही। हाँ। और हम 1 घंटा बाद आवत ही। हम तहाँ इंतजार करते ही यहीं आए। बैठा, हम आवत ही। हाँ, ठीक है। ला भैया, ला, पैसा के इंतजाम हो गया है और तुरंत ऑपरेशन करावा आला चाचा के, कोनो दिक्कत होए ना चाहिए। अरे बीडीसी, अब की तुहिन जितबा भैया, तू बहुत भला आदमी यहाँ, हमका तो उम्मीदे ना रही केउ दे दी। बस तुरंत ऑपरेशन करावा और कोनो दिक्कत होए तो बताया हमका। ठीक है, हम फोन करब, कोनो दिक्कत होई तो। ठीक। अरे यार राजू, तू यहीं बैठा है अब तक? अरे सुनबा पहले। 2 घंटा जना कह के गए रहे, हाँ, अबे आवत ही, आवत ही, अबहीं तक बैठा ही फिर हम। काहे बैठा रहे यार, चला गए होते यार। देखा था, हथवा टूटा है। अरे यार, तो ओका तो देखेन तबे तो आए किहाँ कह के गए। ओटवा न लेबा का तू? अरे यार, ओटवा तो लेबे करब, ओटवा देबा तबे तो कल आके यहाँ पनियो धइके गए ना, अब का करी? अब का करबा का? 100 तो देता ना। यार, का करे के पड़े हमका? अरे, 100 बा? यार, का बीडीसी लड़त ही, हमका पिछवाड़ा तक धोवे के पड़ जाता है। जाने, अबे का करे के पड़े, तुमका पता ही ना है।